अब ई घर मकान देख देख ना अंदाजा ना लगावत जाया कि हमारा हियाँ आग लागे जाए, हमार गोबर ढोवत ढोवत, उपला ढोवत ढोवत जिंदगी गुजर जात है। है नहीं तो अब आप सब सोचत होइहें, कितने निक्के घर के आगे खड़ी है, तो यही का हमार घर देख लेबे ना, तो वह दिन के बाद से घर के कल्पना करब बंद कर दिए जाबे। झोपड़ी है झोपड़ी, समझे ना, वही में रहित है। ई तो कहा निघरघटिन वाली आदत ही हमार, जौन बिंदिया लगाए, कजरा लगाए, गजरा लगाए तैयार ही रहित है। एक बात और कहे के रहा, जस घर परिवार हमें मिला है ना, दूसर बिटिया गुजारा नाहीं कर सकत रही। हमरे नेस है, यही जबान के दम पा, मुँहे के दम पा रहत यही। हाँ, अगर इतनी लड़ोकनी न होई तो कहाँ से हमार गुजारा होत? और दूसर बात तुहें और बताई देत ही कि हमही नियस यही जौन एन्हन का झेल लेत ही, दूसर केहू ना झेले। अब्बे कहत जाबे कि एका तो हर मेहररुए कहत। हम कहित ही कहत होइहें जौन मेहररुए, हम नाय कहित, हम तो यह कहित है कि तोहरे सभे ना अच्छे मनई नाय हा, है नहीं तो जे देख के मनई का ना परख ले, समझ ले। अरे, फोन बाजत है। अरे, ई तो हमरे सखी के है। और देखा हमरे मर्द दहिजार के, एका वाइब्रेशन पर डारे रहा। का बताई आप सबका, ये सैती दोनों जने एक्के फोन से काम तो चलावत ही ना, यह लिए। ओके फोन ना आ जाए, हमारे एक घंटिये बंद किहे रहा था। न जानी काहे का हमार सहेलिया इतना दिन बाद करत ही। लाओ देखी, आज ऐसा जवाब देब ना कि यहू भोगे का तैयार हो गई है। हम भागत ही जवन। हेलो, संगीता बोली थी? हाँ, हाँ, संगीता बोला, हमहू दखिनहा बोली थी। दखिनहा नाव पर गया तोहार, तोहार नाव तो आर्या रहा है। अरे, उ ससुराल वाले दुलार में राखी देहे ना, तो हर घड़ी वनही सबके निकरत है। तू बियाह कैलियो? हाँ, हाँ, हमार तो शादी भए 2 साल होइगा। काव करत यहा? अबे ऐसे बतइबे कि गोबर ढोवत ही, उपला ढोवत ही, तब मजाक बनाए। अस बहकी कि यह फंस जाए। अरे सहेली, का करबे, बैठी हवा खात ही एसी के। अरे, तोरे घर में एसी कहाँ है? अपने घरे थोड़ी है, ससुरारी में ही ना। ससुरारी में हमरे बड़ी एसी कइयो ठु लाग ही। बहुत बड़े गबड़वारे घर में हमार बियाह भवा है। अच्छा, तब तो समझ ला कि अच्छा ही है, एसिन के हवा खात रहत हो। जीजा वैसे काव करत हैं? जीजा तोहरे अंबानी अडानी के साथे काम करत हैं। अंबानी अडानी के साथे काम करत हैं? मने समझे ना हम। अंबानी अलग काम करत हैं, अडानी अलग काम करत हैं। हाँ, वह तो कहत ही, कबहूँ अंबानी के साथे करत, कबहूँ अडानी के साथे करत, कबहूँ टाटा के साथे करत हैं। सब पीछे पड़ा रहत हैं कि हमरे साथे करा, हमरे साथे करा, हमरे साथे करा। अरे सरियारी तो एतना है ना, ये लिए हर कंपनी वाले खींचे रहत हैं अपनी ओरी। अच्छा, अच्छा, तब तो बड़े नीक होइहें और देखई सुने मा अच्छा है। हाँ, देख देख के जीव बरि जाए। मतलब, बरि जाए के मतलब? अरे, हम कहत यही ना कि देख देख के जीव जुड़ाए जाए, इतने सुंदर हैं, इतने सुंदर हैं। अच्छा, तब तो और अच्छा है। आदमी हुए और पैसा वाला हुए और सुंदर हुए, ई सब कहाँ किस्मत में मिलत है सबका। तो तुका घुमावे टहरावे ले जात हैं, तब तो तुसे बातों बहुत अच्छे से करत होइहें। हाँ, हर समय गरियावत है। मतलब, का कहत है गरियाव? नहीं, नहीं, ऐसा तो हो ही ना सकत। इतना बड़ा आदमी कैसे इसका? अरे पागली, ते गलत समझे, हम ई नाई कहत रहे। हम तो कहत रहे कि हर समय हमका गाड़ी में घुमावत रहत है। 15-20 ठू है ना गड़िया, तो हर समय कहत है अलग अलग गाड़ी में घूमे चला, रोज रोज अलग अलग गाड़ी में घुमावत है। का फॉर्च्यूनर, का थार, का इनोवा, का BMW Rolls, पता ना कवन कवन, हमें तो नउवे नाई आव, जनती नहीं हो। कि गरीबे घर से रहेन, त हमें कहाँ पता गाड़ी घोड़ा के नाम, हमरे माई बाप के इतना थोड़ो रहा। लेकिन यह है किस्मत की परि गए ही। कहत हैं अलग अलग गाड़ी में घूमा, अलग अलग फीलिंग का जनी का हुए उ आए। हाँ, हाँ, उ फीलिंग हुअत है, मने महसूस करबू अलग अलग उ सुख। चला, तब तो जीजा बड़े अच्छे हैं। और जौने हिसाब से तू बतावत यह, ये हिसाब से तो हमार मन कहत है कि हम काहे देर किहे ही। तू मान ले कम उमिर में तनी बियाहवा कैलू, लेकिन तू सुखे में परि गऊ। और अगर हमहू कैले होई तो शायद ऐसे परि जाब अच्छे घर में। अच्छा, एक बात बतावा कि तोहरे कौनो देवर ओवर नाई है, जेके बियाह न भय, हमार कराए देतिउ। अरे, एक महीना पहिले बतावत रहा तू का, हमरे देवरा का तो बियाहवा होइगा। एक ठुआ है, कलुआ। कलुआ मतलब? तोहरे देवर का नाम कलुआ? जीजा इतना सुंदर है तो कलुआ हम। ए, नाई रे, उ बात ही नाई है। कलुआ उनके डरेबर का नाम बा। अब डरेबरवा हमका इतना प्यार करत है, इतना मानत जानत है कि हम मजबूर हो जाई थी ओका देवर समझे पा। बड़ा नीक मनई है, तुम्हें सही बतावत ही। अरे ना, ना, इतनी होवे ना जल्दबाजी हमें है कि हम डरेबर सरेबर से बियाह करी। कौनो बात ना है ना, कौनो अड़ोस पड़ोस में तोहरेन बराबर सब प्रॉपर्टी वाला दूसर लड़का ना है तोहरे अबर जात बिरादरी में? अब एका तोहरे जीजा से पूछब तब बतइबे। और काम वाम के तोहरे घर में खाना पीना के बनावत है? अरे, खाना पीना के का? खाना पीना हम बनइबे? जेकरे तरी गाड़ी घोड़ा नौकर चाकर है, हम बनइबे? कौने तरीका के बात? वैसे तू गरीब यहाँ ना, ये लिए तू का जाना कि अमीर के घर में खाना के बनात। खाना बनावे वाली हमरे यहाँ कुक लागी है, सेफ करत है उ, वह बनावत है खाना पीना। हम तो डाँड़े ना जाई चूल्हा रसोइया के, आपन खाई थी, पी थी बस। एक आवाज देई थी, 40 से 50 नौकर ऐसे खड़ा हो जात हैं सामने। "मैम जी, ये लाना, मैम जी, क्या हुआ, मैम जी को क्या चाहिए, मैम जी, क्या करना?" मैम, मैम करे लागत है तुरंत। तू अब ना हमें मजबूर करत यहाँ बियाह करे पर, इतना बखान कइके। सच्ची माई से ना है? ऐ सच्ची बात यह है, और का? तोरे विश्वास ना हो तो चली आयो, कभो देख जायो। अरे नाय, नाय, हम ये समय बम्बई में तो वही, लेकिन तुमसे बात कई के ऐसा लागत है कि हमहू अब बियाहे बिना रह ना पाइबे। इतना सुख है बियाह के, एक बात तो हमहू जरूरे करबे। हाँ, सुख तो बहुत है। अच्छा, उधर जूस रख दो। हाँ जी, नौकर, उधर जूस रख दो, अभी आ रही हूँ, पीती हूँ। क्या? अनार और मौसम्मी दोनों का अलग अलग है? हाँ, पी लूंगी, उधर टेबल पे रख दो। अरे, जा पी ला, पी ला, देर होत होए, जा पी ला जूस। अरे ना, ना, तुसे बढ़ के थोड़ी है कुछ, पहले तुसे बातचीत कर ले तब पीबे। तुमसे बात कहे के बाद ना सखी का बताई, हमसे रहा ना जाता है। हम तो आजे अपने बप्पा से बात करब कि तोहरन गाँव में तोहरन जैसे धन वालन का देख के कहूँ एक आध हमरो बियाह ठिकवाए दें। एके तुहे जरूरत ना पड़े बप्पा के भेजे का, हम खुदे खोज के बताए देबे। और बप्पा तो है कई आए के देख जइहें। हम बहुत सुखी है, बहुत सुखी है। सबेरे से लइके संझा तक समझ ले नौकरन के लाइन लागत। मैडम चलो मालिश करवा लो, मैडम चलो वो कर लो। लेडीज के लिए लेडीज, जेंट्स के लिए जेंट्स, अतरा करवा रखे हैं तोरे जीजा। अंबानी, अडानी और टाटा कहे कहे, हमरे आगे सब फेल है। सारा कंपनी तोहार जीजा चलावत है, समझो कि ना? उनका सबका तो यह नाहीं पता कितना कमाई हुआ था दिन का, लेकिन तोरे जीजा का तो पूरे साल का याद रहत कितना कमाने। मने साल का याद रहत है, समझे ना? अरे पगली, तनखाइये इतना मिलत है कि अब का कही दिन के कि गिनी गुट्टी मिलत है। हाँ, मने ज्यादा मिलत है तरह कि उनका नोट रहत है कुल। अच्छा, अच्छा, तुसे बात कइके बड़ा अच्छा लाग। हमार तो आशीर्वाद है कि तू ऐसन हमेशा सुखी रहा जैसन यहाँ। अच्छा, ठीक है, चला रखित है। अपने सहेली हरामजादी से बात कहे के बाद हमरे गुस्सा लागि गए। कहत ये ऐसन हमेशा भगवान करे रहा जैसे बाटू। हैं, नहीं तो यहाँ गोबर काढ़त काढ़त, गोबर ढोवत ढोवत, पाथत पाथत, उपला लावत लावत देह कटी जात ही, गोड़ कटा जात है, एड़ी घिसी जात है। अब कहत है जैसे यहाँ ऐसे हमेशा रहा। का रे, यहूँ रही और मुँह फुलाए बैठी है? थक गए हो तो हम घरा तक पहुँचा दी। आइ गया चूल्ही में डारे लायक। हे, नहीं तो थकी गए, थकी गए ना भाई, थका देखाता है। अरे, वो तो हम मुँह फुलाए, हमरे सहेली के फोन आ रहा, दहजारी कहत है, जैसे तोहार दिन बढ़िया, ऐसे भगवान करे हमेशा रहे। अच्छा, ऐसा बोल दिएस? मने बताए तू का होबू? पक्का है कि तू कुछ उल्टे सीधे बताए होबू, तू सही सही ना बता सकतू, बहके होबू बहुत जोर से। का बताए दे, का बताए दे तोहरे परिवार के बारे में कि हमका खड़ूस जैसे मर्द मिला है, मंथरा जैसे सास मिली है, सुपर्णखा जैसे नंद मिली है, हैं? का बताए दी, का चाहत है? अरे, कौनो मेर आपन इज्जत ढाकित तोपित है, बस। हाँ, तो ढाकत तोपत रहा ना, जब तुका सबसे इतनी परेशानी है तो। चले गए, पाई गए जवाब, टरी गए हियाँ से। आपे सब बताओ कि हमरे जीव पर का बीतत हुए, हैं? जौने मेर के अहाय, दिन भर उपली कंडी ढोआ ढोआ, तो का अपने सखी सहेलर से झूठ न बोली तो? और रही बात, हमरे सखी बड़ा मजाक बनावत ही हमरे शादी के। अब चलें भुआ गए, वहू सुखा लिए ना बियाहवा कई के। आप सबका हमार सलाह अपने सहेली के लिए कैसा लग, कमेंट में बताइए। सैया मिला मोर हल्का भगवान कसम, चले मुंसे